दुलहिन, ए दुलहिन, तीन तीन पतोह हइन, लेकिन एक ठी नाई देखात हिन, कहाँ रहत हिन, कहाँ नाई। जानत हइन कि आज से हमार श्राद्ध चालू होइ ग बाटे। हैं, उहो एक ठो बउआल होइ ग बाटे बहिनी, मरे पे चला बूढ़ा बुढ़ऊ क पानी द्या। का है सासू अम्मा, का करे बलाऊ है? कहो, तोहरे सबका नाई जनात बाटे कि आज श्राद्ध के दिन है, हमहू का पानी सानी देइ के बाटे अपने पुरखा पुरनियन का, तोहरे सबका नाई कुछ जनात बा? अरे तो सासू अम्मा, तोहका देइ के बा, त हमरे सबका काव जनाए? का हमरे सबका देइ के बा? अबहिन त हमरे सबके सास ससुर जियत हैं, केका हमरे सबके पानी दाना देबै? हाँ बूढ़ा, केका हमरे सब देब बतावा? ए, तोहका देइ के बा, जा नहा धोवा द्या। अरे, जब हमरे दुई परानी जियत हई, त का जितबे पानी देबू का? अरे, हम कहत रहे कि हमरो कपड़ा लत्ता रखा, पानी सानी भरा, हम आई नहाई। अब रोज रहत रहा, दोपहरे तिजहरे नहात रहे, अब आज बाटे त हमें पानी देइ के बा, पानी 9 बजे तक दई जात है, ओकरे बाद नाई केहू देत पुरखा पुरनिया के पानी। अच्छा ठीक बाटे, चला, हमें सब चलत हई, भरीत है। ए छोटका, जा बहिनी तो एक बाल्टी पानी भर दे, इनका कपड़ा वहीं रख दे, साबुन रख दे, जाए नहाए बूढ़ा। ठीक बा जिज्जी, जात हई। आ गुठली कहाँ बाए दुलहिन? आज सुबेरे से नाई देखात बिया। आ मझिलौ नाई देखात हैं। अरे बिट्टी अपन कमरा रखावत हैं, और कहाँ हैं? अबहिन उठिन नाई हैं सोई के। कहो, एतनी जून होइ गे, अबहिन उठबै ना किहीं? 8 बजि गे, ई सोवै के जून है, जौन सोवत हैं। जाइत है अब्बै देखित है, एतनी एतनी जून होइ जात है, सोता परा रहत है उनके। बियान के बियाह गवन कइ देब, जहाँ जइहें वहूँ नाक कटाइ के धइ देइहें। अब मझिला का करत हैं? ए, मझिला के का कही सासू अम्मा, उनके तो जनबे करत हू अलगे काम रहत है, और तो फोन लइ लेइहें, दिन भर का जनी का वही फोने में टुकुर टुकुर करत रहत ही। अब बोल देत कहिया हम रील्स बनावत हई, हम यूट्यूब चलाइत है, इंस्टाग्राम चलाइत है, अब पता न काव काव बताए डारत हिन सासू अम्मा। जब हम पढ़े लिखे नाई है तो हम कुछ जानी तो नहीं तो नाई। अच्छा ठीक बाटे, जा तू नहा, गई बाटे छोटकी पनिया भरे हुए। मझिली जब से आई बाटे, कहियो नाई उ सोचे बा कि लावा खाना पीना बनाई देई। ओके तो मनई नाई कहत है। का जनी का फोन लइके दिन भर बैठ के करत रहत वही फोने में। ये दुई पतोह हमार हईन, जवन कहा दिन भर दौड़त रहत हिन। ए गुठली, गुठली। का है माई, गुठली, गुठली रट लगाए हो? कहो, रोज के तहार आदत बन गई बाटे इतनी जून तक सोवै के? आज माई हमार काहे भड़क गईन हमरे ऊपर? ई हमरे भौजी के चाल है, हमें कुल पता बाटे, मोटका के चाल है। अरे सोब जागब तो देख ही नहीं सकतीन, जाके अपन माई के भरत रहतिन आड़े आड़े। जानत हो माई, 12 बजे तक जब पढ़ीत है तो सुबेरवा दुनिया सोईत है। हम्मे ई ना बतावा कि कै बजे पढ़ीत है और कै बजे सोईत है। अरे जब माई इतना देरिया तक का पढ़ब तो कैसे हम उठ लेब सुबेरवा? कहो, बिहान के तहार बियाह गवन करे के बा, और तू 12 बजे ले सोवे के आदत डारे रहबू, केके बेइज्जतिया करइबू जाए के? ये होए कि तीन तीन ठो भौजाई रहीन है, एक ठो महतारी रही, कुछ नहीं सिखाए बाटे बिटिवा का। हम कुल जानत हई माई, ई कुल मोटकी भौजी के कामे आटे, हमरे खिलाफ नहीं जाए जाए तोहका भड़कावत ही ना। ए, हम तो आज तक सासू अम्मा से कुछ कहबो नाई के, तबो बिट्टी हम इनका कहत हैं। अरे तीन तीन भौजाई हैं ना, हमें देखे नाई चाहतीन, जब नाई बोल पइहें तो जाके तहार कान भरिहें। हम मानत हई तू बिटिया हऊ, उन्हन हमार पतोह हई, लेकिन जवन बोला जबान संभार के बोला। हमार पतोहे हमसे नाई कुछ कहे हई न जाए के, जानो। हम नाई देखत हई तू कै बजे उठत हऊ, कै बजे सोवत हऊ, काव करत हऊ। कहो बियान के बियाह गवन करब, हम ना कही जाबे। चली गईन बिट्टी गुस्साई के। हे सासू अम्मा, का करे इतना गुस्सा करत हऊ? करे वाले तो हमरे तीन जनी बटबई के हे। तो का भा सासू अम्मा, बिट्टी सोवत हईन, का करे तू एका ताई गुस्सा करत हो? रही बात बियाहे गवने के, तो उहाँ बिट्टी उठ गई हैं, हमें भरोसा बाय। बिट्टी इतना सोवे वाली ना हईन, इहाँ सब करे वाला बा, तो पड़ी रहत हिन। हाँ सासू अम्मा, जिज्जी सही कहती हैं, का करे तू बिट्टी के ऊपर इतना गुस्सा करात हो? तोहरे न तीनों जनी, तोहरे न तीनों जनी हो, उनका मूड़े पे चढ़ाए चढ़ाए बैठाए हो। जनबे करत हो सासू अम्मा, ननद हईन, चार दिन सुख कइ लेती हईन त का होइ जात बा? हे सासू अम्मा, चला खनवा बना बाटे, खाई ला। हाँ, चला ठीक बाटे। हमें बहुत निक्के पता बा, तीनों जनी देखे नाई चाहती। भौजाई नाई हईन भौजाई, ये सब कसाई हईन। ना तो हमार पढ़ाई लिखाई देख पावे, ना बैठब देख पावे तीनों जनी। ए बिट्टी, चला खनवा खाई ला। हट के चली जाओ मोटका हमरे लगे से, आए हऊ जले पे नमक छिड़काए। तोरे सबका हमार बैठब देख नाई जात बा, जब देखा तब माई से चिट्टा जोड़े रहबू तीनों जनी। के जोड़िस हो चिट्टा? के जोड़िस? केका तू चिट्टा जोड़त देखू है? तोहरे तीनों जनी जोड़त हो और के? तोहरे सब ना जोड़त, माई बोले ना कहियो। चला यही लागे, यही लागे चला बूढ़ा से पुछावा कि हमरे तीनों जनी काव जोड़े हई, जवन बूढ़ा देखत हई तवन कहत हई। चला खाई ला, हमरे सब कुछ नाय कहे हई। हे जिज्जी, यहाँ से चली चला, पड़ी रहे दे यहीं। जितने जेके सुख बाय ना, सुबेरे से खाई थरिया नाय धोती, यहर सोइहें, वहर सोइहें, वहर बैठिहें, तो को आए हैं बुलुक्का छानाए। जाए दा छोटका, ननद हई। चला बिट्टी, चला। कहि दे मोटका हट के चली जाऊ हमरे लगे से। अब्बे हम खाब जब हमार मन कहे। चला बहिनी, खइहें जब मन कहे। इनही सबके राज चलात है। अब देखिए ये सब कि हम काव करी थे इनके सबके पीठ पीछे। अब ना हम माई का चढ़ाए डारे ना, तो कहीं ये सब। अब हम माई का चढ़ाइब, माई बहुत इनही सबके कहा करा थी। कहो, काव तीनों जनी करत हो इतनी जून तक? का भा सासू अम्मा? उहै सुबेरे के एक कवर खाना दइ दिहे हऊ, अउर पूरा दिन बीत गया, अक्को दाईं केहू जनी पूछू कि बूढ़ा कुछ खाबू पीबू कि नाहीं? अरे, अबहिन तो बड़की जिज्जी गए रहीन 1 घंटा पहिले पूछे, कहू है कबहिन ना खाबै, तो 1 घंटा में का होई गए अम्मा? तीनों जने के खाए खाए चर्बी चढ़ी गई बा और कुछ ना। दिन में खाली खा बैठ के, कुछ तो काम धाम बाय ना। का करत हो, सबका ख्याल रहे कि बूढ़ा खइहें पीहें कि ना? अपना तो खाए के पाई जाती हो ना। का है ये सासू अम्मा, कैसे गुस्सान हो? आए हो जुल्फाहा पूछे, दिन के दिन बीत जात है, केहू एक कवर खाना पानी नाहीं पूछतो। अब मजा आए बा, अबहिन का, अबहिन देखा ये सब, कैसे अब हम माई का भरी थे इनके सबके खिलाफ। जा सासू अम्मा, अबहिन 1 घंटा पहिले पूछे है, तो कहू है कि जे सराध देत हो, एक दाएं खात है, एक दाएं तो हम खाए है, कै दाएं खाब? अरे, जे कुछ कहे होतू सासू अम्मा, तो कुछ हम छोटका से बनवाई देहे होइत, लेकिन कहू है कि एक्के दाएं खाई जात है, यही के मारा तीनों जनी अस्थिल होई गए है। अच्छा, तीनों जनी अस्थिल होई गऊ है, और का भैंसिया के ना चरवा दे ताई देखात रहा? क्या सासू अम्मा, ए तू नाई देखत हो भैंसिया के तीन दाएं खियाए भा है, खाई के बैठी बाटे, तुहू एक एक बात बोलत हो, आज तुहका होई का होगा बा? तीन दाँव खियाई दे हैं, तीन दाँव अघाई गे हो, एक एक झौली कोयर डार देही तो। हमें तो लागत बाटे कुल गुठलक चाले आ, यनही जाए के सासू अम्मा के कान भरे हैं। ए छोटका, चला कुछ बनाए ला बहिनी। अच्छा तो ठीक बा सासू अम्मा, तू बैठा, हम जात हई पकौड़ी छान के लाइब। अरे भाग रे भाग छोटकी, तोरे मुड़वा कौआ बैठा। ई कहा सासू अम्मा, ई कहाँ से आइगा घरा में? ई कवन अनर्थ होई जात रहा है सासू अम्मा? अरे दुलहिन, अरे दुलहिन, कुछ ना बनवा, हम एक्के दाई खाब। ई कौआ ना है, ई हमार पुरखे हैं न पुरखे, तबे त घरा में हलके आई गए न कौआ बन के। कौआ कैसे घरे में आई जाए? अरे दुलहिन, जे पानी देत है, एक्के दाएं खात है। ए, हम तो ई गुठली के कहे में आई गए रहे बहिनी, बहुत बड़ा अनर्थ करे जात रहे। अब कुछ न बनावा, अब हम एक्के दाई खाब। जा पुरखे, जा, हम एक्के दाई खाना खाब अब। हाँ सासू अम्मा, देखा कैसे भाग जात हएन। सही कहत हऊ, ई आपन पुरखे रहेन है सासू अम्मा, कौआ नाय रहा है। आज त हमसे बहुत बड़ा अनर्थ होइ जात रहा दुलहिन। यही के ताई कहत हैं सासू अम्मा कि जवन भी काम करे अपने मन विचार से करे, केहू के कहे नाई करे के चाही। अरे दुलहिन, हम्मे माफ कइ देत जा, हमारे आँख खुलि गए, ई गुठली हम्मे जाए के चढ़ाई दिहिस है। अब कहियो ना हम केहू के कहा करब। भैया लोग, कहानी कैसे लागे, कमेंट कइके जरूर बताया, और चैनल पे जे नया होया, चैनल जरूर सब्सक्राइब कइ लिहा, और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूल्या। फिर मिलित है आगे नेक्स्ट वीडियो में।